यहाँ से भाग। जा, हाँ, जा। बने चपबे ना। हाँ, तू आ जा, जा। अब आ गया, अभी 10 दिन बाद फिर कब आवा, हमको लिया चला। जा। बहुत थक गई खेते में, आज बहुत मेहनत पड़ गए। का बताई, बहुत थक गए, पानी लगा रहे, एकदम थकाई लग गए, बहुत तेज पियास लग बा। कहाँ गए रे पनिया लाओ पीली? बहुत तेज पियास लग बा, का बताई अब। सुनात ना बा? अरे लइके आवत ही। अरे बहुत तेज पियास लाग बा, का बताई? पियास लाग है। जा बाजार ले आवा सब्जी उब्जी कौनो। तनिक आराम करे दे, बाजारे जाई, बाजारे जाई बताए हा। अबे आए घामे से तनिक सोहताई ली। अरे तो कितनी देर सोहताबे, सब्जिया कब आई फिर? अबे आए के बैठे तो हाय छावा पताए ला। कब बने, कब लौटे खाई? शाम की बने, अबही खाए है ना। शाम की तू ही बनाया, हम ना बनाउब शाम की। आधी रात की गंधाए वाला किरुआ आवत है, तोहका का पता, पानी लागा, बरसे लागे तो। अबे केउ आवत ना बा, अबहीं जात ही लेके चलाओ, तनी देर सोहताई ले दे हमका। अच्छा, केउ ना आवे तो सब्जी न खाए? शाम की बने लावत ही तो। ले आया आप शाम की बनाया, हम तो आधी रात की ना बनाउब भैया, हमरे बस का ना नहीं सब। अबहीं हम जाब शाम की सब्जी लेके उबे। ये बताई, एक बात कही? हाँ, कहा। बजरिया जाया ना, तो एक पत्ता चाउमीन ले ले, एक पत्ता चाट ले ले, और फुल्की थोड़ के ले ले। एक बात सुना, हमरे पास इतना पैसा ना बाटे, तोका फुल्की, चाट और चाउमीन खियउबे। भल होई, दुनो टाइम सब्जी खा लीन जात, ये उतना बहुत है। आजे हम इतना दिन बाद कहे, आजो नहकार देहा। अब पैसे ना बा त करी का? तब भैया घरे पहुँच गए, लेकिन चलत चलत गोड़ काम ना करता है, इतना पिरात है। जा, चाहे ले आवा, चाहे जिन लावा। कहत रहा केउ ना आए ना, वो देखा बिट्टी आई गई। अरे बिट्टी आई गई, आओ बिट्टी, बैठ, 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 बैठ। के पैदल आवत यहाँ? बताए हो तू गाड़ी लेके जाए, लिया चला आई। आराम से घरे पहुड़ा हा, हम आपको कहाँ गए जीजा? बाटे नु ई घर, और का करता हम? लड़त हा हमसे बहुत, कहत हमरे बाबू खनवे ना दे तू, इतना इतना बनाई सब बुढ़वा खाई बैठ जात है। बतावा ले, हमार बहिन खियावे और वो सब कहिए खाता ही ना है ना। चल बिट्टी तू हियाँ रहा, भौजी यहाँ तोरे बने बने खियइहैं, तोका कुछ करे के ना बा, बैठ के खाऊ बा। ई बारे हम चली आए, हम कहीं जाते नहीं घरे पर। बहुत अच्छा करू। हाँ, हम तो हुआँ हमरे भैया भौजी खुदे खियावत ही एक से, और हियाँ जो नटे नौकरानी के खटत है, तब कोनो इज्जत ना बा। तब देखा हमार बिट्टी इतना दुबराई है। अब टेंशन जिन ले बिट्टी, भौजी खाते खाबू, मोटाई जाबू। का बैठी आ जा बिट्टी, गिलास पानी वानी पियाई दे। का बिट्टी पियासी है, जाई ले नहीं आई। भौजी, रहे दे, कुछ ना, बैठे आराम से। अच्छा, भूख ना लागी हमरे। अच्छा, ये बताओ बिट्टी, का खाबू? चाट खाबू, चाउमीन खाबू, कि फुल्की खाबू, कि पूड़ी सब्जी सेवई खाबू? जौन खा को बतावा, आज बाजारे से उहे लेके आए, उहे बने घरे। नहीं भैया, अबे हम कुछ ना खाब, मैं खाए के मन ना खाता, हम तो ऐसे थक गए ही। अरे खाए ले, थोड़े बहुत खाए लू, जौन कहा उहे ले आई। नहीं भैया, रह जा, हम कुछ ना खाब। इनके दहिजरू के नाती का पैसा बाढ़ा है बहिन, देखे यहाँ तो। हम कहे चाट लेता है, चाउमीन लेता है, इनके आग लाग रही, बर गिरा। अबहीं इनके पैसा होइ गए बाटे, बहिन देखे यहाँ ना। का वा भुनभुनाए के धई देती है? कुछ ना, का हम भुनभुनाते हैं, कुछ ना भुनभुनाते हैं। तो जा झोला लावा, जाई लाई सब्जी उब्जी। तू बिट्टी बैठे, आपे आराम करा, हम जाई सब्जी उब्जी लेके आई, तो शाम की बने खाना वाना। चलो ठीक है। तो भैया कहते हैं आराम से चलते ही जो ना लेते, का करें इनका, तो आओ तब तो ऐसे हम इतनी दूर से थक गए ही, कुछ तो करे के ना है, अब सो जाइए आराम से, नींद आवत ही है। आय बिट्टी पहुड़ी है, थकतू ना पहुड़े पहुड़े? का बा भौजी, पहुड़ी है, दिक्कत है का कुछ? आय दिन निकल गया है, उठ के झाड़ू वाड़ू मार ले रच के। हम करत करत थक गए। झाड़ू मार के चली जा, तनी गोबर दू छोट है, ज्यादा नहीं ने काढ़ी ले, और कोनो काम ना आया है। आय ला भौजी, अब तोहार हम चली आई, तोहार गोबरा और झाड़ू एको काम ना होता है। ले उठा, कानी का पहुड़ी रहा तू, पकड़ ले झाड़ू मारा। और ओकर बाद गोबरा का बाल लगा दे, बस अंगड़ भी करा। चला ठीक है, कह देत ही, हमका लागत है हमार घरे नीक रहन का। ये तो हमरे भौजी औरे हर हाथ में है। देखा तो है, इतनी माटी है। अरे राम रे, हमरे बतावा कुल पक्का है। एक दिन तो बहुत नीक लाग हमरे भौजी, एका बने दी, ओका बने दी, खिया दी। और अब जौन आटा लाई झाड़ू पकड़ाए दी कि चला झाड़ू लगावा, गोबर काढ़ा, बतावा ले, इतना बेकदर होइ गए हम। ऐसी भले त अपने घरे ठीक रहे, कम से कम एक दाँय बनवत रहे, तीन दाँय, चार दाँय खात रहे, केहू बोलत त ना रहन। एक ही बुढ़वा रहन, ओकर डांट दी, चुप होइ जात रहन। का बताई, हमरे भौजी तो एकदम भारू होइ गए। हमार मन कहता अपने घरे चली जाई का। ये हमरे भौजी खटा खटा मार डइहैं हमका, और अब न लगाऊ, हम कुछ न करब। ए! का करी, न सोई तो? आ, का करब्या? न तोहका कुछ काम देखात है, न एक जनी आए हैं, उनका काम देखात है। तुहू लखा त बैठिन के खाई, उनहू लखा दी बैठिन के खाई। अब उमे हम का करी? तू का करब्या? अरे बोल ना सकते तोहार बहिन यही? हम देखा, हमार बहिन यही, हम बोल ना सके, हमार खर्चा होते बा। अब उनका तू जौन कहा हो कहा, हम ओका हम ना कह पाऊ। हम कहा तबो खराब लागी। आप तू जाना तो उन जाने, हमका ना जाने। इतनी इतनी ऊँच रोटी बनवत है, सब चुक जाती है। और अपने घरे रहे के रहा सकूने, का निका यह गर्मी में चली आएंगी, गर्मी में हालत खराब हो जात खाना बनवत। का बताई अब, इनहू भारू होइ गया है, बने खिया ना सकती हमका, वो हमारी बहिनी का बेचारी 2-4-6 दिन रहे, ओकरे बाद खुदे चली जाए। कहाँ गए रहो बिट्टी? आई ले, अबे तो कहू जा गोबर काढ़ दे, अबे इतनी जल्दी भुलाई गयो। अच्छा, गोबर काढ़ के आवत है का? काढ़ब न का करब, अब आपन घर छोड़ के आई नहीं। तो का भा काढ़ लिहू तो तसलवा ही धई दे, चार ठी बर्तनवा है धो ले, और कौनो काम ना है। खानवा बने ले, बर्तनवा धो ले, खावा जाए। चलो ठीक ये है। अब आई बर्तनवा लगी। जुगिया गया है, हमारा हो जाएगा, और हमका कलहारत गया है। धो डाल जल्दी से खाना खाई, भूख लाग गई बा बहुत तेज। ना एक एक काम बताए जाए, खाने में दे। बड़ी परेशानी है जब से चली गया है। जाई मन कहता है लिया जाई, मनाई चुनाई के जान आई जाए, फोनवा लगाई देखी का होता है, अइहैं कि नहीं अइहैं। ए, आज कहाँ से मजा आई गया? हेलो। का करती है? कुछ ना, बैठी है आराम से, हवा लेता है और का करता है? एसी चलती है। अच्छा, एसी लगवाए देहन। और का? तोहरी नहीं भीख मांगा थोड़ी ना। हाँ भाई, हम मंगता ही कहा भैया, वो अमीर रहा। आहा, थकिए। तो जानत है, जानत है। तो कहत ही अबू, अबू ना? नाही, केथा बरे आई? कौन परेशानी, बना के खाई लिया। वैसो तो हमरे रहे ना तो कसे खाना मिलत है, उपवासे रहत है। ना उबे। नाही। नाही, यहाँ आराम से पौड़ी आई कि काम करता ही। भौजी गोड़ मीजत है। हाँ, मीजिए तो आइए हमरे भौजी। नाही ना आओ। हाँ, रखा। अब इनका हम जब बिना बताए, देखी कब में एसी लगवा देहन के भैया, करोड़पति होइ गया हैं। हाँ, बता के ना जा, सब समझ में आए। का हुआ, माज ले बर्तन, तू तो एसी में रहो। तो का करी? का करी? माज ले, माज ले, का पिया एसी में भैया, एसी लगवा, कहाँ एसी लागा है? का करी, अपने नैहरे चली बुराई करी तोसी? बुराई न करबू, रहा अपन ही, हम जात ही, का करे जाए? हमका लिया चला, हम अपने घरे चल पे। घरे ना ही रहा, ऐस कहिया? नहीं, हमका लिया चला। कहाँ गए सब तोरे भैया भौजी, देखात ना आए यहाँ? चाहे जे जहाँ का हो, हमसे ना मतलब, हमका लिया चला। ना, तो हम रुकबो न करब, हम जाते, तू ही रहा, ऐस करा। नहीं, हम जाई ना देबे, गड़िया हमका लिया चला। नहीं, छोड़ा भैया, नहीं, नहीं। चला, चला ना, हम बैठ जा पाते हैं, नहीं, छोड़ा, चला, बैठ जा, चला, चला। अरे भैया, का भाग आ गया यहाँ, का तो नहीं, हम जाब अपने घरे। काम करे, करे मत जा रहे हो तू तो। नहीं, हम चलो, का करी, तो चली बताई। बताओ ना, उतरा, उतरा। नहीं, ना उतरा। ना उतरा, उतरा, चला, उतरा। उतरा, ये रहा, अघाई जा, बहुत बा है। ना उतरा, उतरा, ना उतरा, यहीं रहा, मोटाई जा तू खाली। ले जा। चाबी, चाबी, ये लाओ, चाबी हमका दे। नहीं देबे ना करब, जा। जा, जा, जा। के रोकत है, जा। बहुत हलबुलाना, जा। ना, चाबी हमका लावा, ये दे, हमका लावा। जा, जा, हमका लिया बिगड़ जाता ना, जा, जा, जा। अरे, लउबू चाबी, ये? नहीं, ना दे, जा। अच्छा, सुन, सुन, ये कहा थे, सुन, बैग लेके आओ, बैग लेके आओ जल्दी से। हाँ, तो ठीक है, रुका रह। हाँ, जौन पागल मेहरारू हुआ है, हुआँ से बड़ा ताव दे के आए कि जाते ही हमरे भैया के हियाँ काम ना है। अब समझ में आवत है नइहरे में आए के बाद। अब के लावा। ला चाबिया, जल्दी घुमावा। और हमका लियाई के चला। हाँ, लिया चला। हम तो कहत रहे, ये तो 5 महीना और। नहीं, हम चलब अपने घरे। हाँ, जौन कहबे उहे करब। अच्छा, अब जौन कहबे उहे करबू, अघाई जाऊ रही नहीं घरे।